होने सब जने, ठीक हो आप लोग? का कहत, गुड मॉर्निंग। हाँ बहिने, उठे ना बहिनी सोए के, हम कहन दतुन अतुन निकल लई तो धंधा शुरू करी फिर। का मैं दोनों छोटका मंझिला अब्बे उठी नहीं ना, अब कही दियो, तब देखो नाके पे गुस्सा रहा, चन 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 करती। आजकल के देवरानी सुने वाली नहीं यक्कौ बात। हाँ बहिनी, हमहिन कहिया थोड़ा झुके का परि जात अहिन जेठानी, मगर का करी, कमजोर बैठी था। हाँ बहिनी, हमरिया दांत नहीं निकता, बड़े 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 नान नानी दांत भगवान बनाए, शरीर बनाए हैं, तनी मोटी मोटी दांत बनाए हैं, बड़े नान नान जैसे चुहिया। हाँ, मगर करे के परा दतुन तो करइन का परी न बहिनी। हाँ, बुरुछ नहीं करी त बहिनी, बुरुछ करबे त कहूँ असा ना हुआ दांत घिस जाए, त बुढ़ापे में यहाँ कहूँ सब टूटी जाए। एक तो ऐसा ना नान नानी दांत है, आ फिर पता लगा बुढ़ाए जाए त रोटीवो न टूटे मुँह से। ई खातिर हम तो भैया नीमिन के दतुन करी था, और नीमिन के करई को चाही बच्ची बहिनी। भैया बाबू लोग, आपा लोग बुरुछ ना करा करो, नीमी के दतुन बढ़िया ताजी ताजी फिरिछ, फिरिछ तूरी के लाओ नीम के पेड़े से और करी लिया फिरिछ। हाँ, वो सही रहत बहिनी। हाँ, ना मंजन का जरूरत ही ना कुछ, बढ़िया दतुन। आ जौन है कि नीमे का फायदा करत है, वो देखी त ना हम जौन है कि दाती महाराज, सॉरी, का नाम है उनका, रामदेव बाबा, जौन एक आँखी से थोड़ा कंटे परे, कंटे परे हैं, उनका देखी त ना 4 बजे से ओगा ओगा करत है, तो हमहू थोड़ा बहुत ओगा करी थे उठी के। आ उ कहा थे कि नीमी के दतुनी करे के चाही, त हमहू नीमिन के करी थे, नहीं कहा थे कि जल्दी दांत जौन है टूटी जइहैं अगर बुरुछ करी हो, त बहिनी हमहू ई खातिर जौन है दांत टूटा नहीं चाही था। हम कहित भले हम कट्टा सही ले आवे, उठी के नीमी के टूरी के लउबे, आ ताजी ताजी करबे। हाँ बहिनी, गाँवन में यहाँ तो सब मिलिन जात दतोनी, जगह जगह दुआरे दुआरे तो नीमी का पेड़ है, कौनो हुआँ कहूँ को जाके तो है नहीं, एक लग्गा लगाओ आ टूरी लियो। अरे बहिनी, भैया, बाबू, अरे भुलाइन गन की दतोनी करे बैठे ना, आपे लोगन से बतलाए लागे ना। हाँ बहिनी, अब तो हमें जीवन में खुशी न खुशी है, जब से नैका चली गई, बहुत सुकून से जिंदगी जीत है। या मटका, तुम हियाँ बैठी, हम घर भरे में हेरे डारा सबेरे सबेरे। हम कही तो कहाँ चली गए हमार मोटकानी? आ झिनकुआ के बप्पा, दतुनी करित रहन उठ के सबेरे सबेरे बैठी के। अच्छा मोटका यार, जौन गलती हम करेन हमका माफ कर दिया यार। हम नैका के चक्कर में बहक गए न है, बहक। हमका नहीं पता रही यार कि जौन है कि हमार मोटकनिन हमका सही है। मोटकनी के अलावा और कहू का नजर उठाए के न देखबे, नजर उठाए के। अब की हम तुमका नजर उठा के देखाई न द्याबे झिनकू के बप्पा। अब की तो बहुत सही लीना है, लेकिन अब नहीं सही सकी था। अब दोबारा ऐसा गलत कदम उठैहा तो जान ली हम मटका कही है। अब तक का हम नहीं बोलेन। हाँ, अब सीधाइन देखायन है तुमका। सजना मिला मोर पतला मैं क्या करूं, सजना मिला मोर पतला मैं क्या करूं, ओ है दुबलों में दुबला मैं क्या करूं, सजना मिला मोर पतला मैं क्या करूं, सजना मिला मोर पतला मैं क्या करूं। दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम, दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम, कैसे खर्चा संभारी भगवान कसम, कैसे खर्चा संभारी भगवान कसम, दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम। वाह रे झिनकू का बप्पा। तब का तुम जाने, तुमहिन खाली गावे जनतू। खेतों में जाके तुम करते किसानी, खेत में जाके तुम, खेत में जाके तुम करते किसानी, हो, खेत में जाके तुम करते किसानी, जैसे पानी में बगुला मैं क्या करूं, जैसे पानी में बगुला मैं क्या करूं, सजना मिला मोर दुबला मैं क्या करूं, सजना मिला मोर पतला मैं क्या करूं, बलमा मिला मोर पतला मैं क्या करूं। दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम, दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम, कैसे खर्चा संभारी भगवान कसम, कैसे खर्चा संभारी भगवान कसम। सही में यार, जब से तुम जौन है नैका के चक्कर में पड़िया नहै हम, तुमका तो देखाइते नहीं रहेन, तुम्हरी ओर बिल्कुलै नहीं ध्यान दीना। देखा हमार मटकनी कतना झुराई ग बिचारी। अब तुम रोज गोलगप्पा खाओ, तुमका गोलगप्पा बहुत पसंद है ना। अब तुम्हरी खातिन टहल करे जाबे, अब कमाबे, तुम्हरी खातिन जौन कहिया जलेबी, समोसा, गोलगप्पा, सब कुछ ले अउबे, जौन कहिया जौन लइके अउबे। आ ठीक है, अब हम कहू के बात न सुनबे, खाली हम अपने मोटकी के बात सुनबे, मोटकी का। देख लिहा अम्मा, देख लिहा, सबेरे सबेरे उठ के कौन पिक्चर सिनेमा शूटिंग चल रही, देख लिहा अम्मा, रोमांच चल रहा, रोमांच। सहूर में आगी लागे, पता नहीं कि हियाँ दुइ दुइ तीन तीन ठे बहिनी है, महतारी है, कहू का शरम लिहाज नहीं, कुल बेच के खाए लिहिन खाए। ए अम्मा, ए, अगर बनवारी भैया इके कहे मा आए गए मोटकी के, त यक्का पैसा कमाई तुमका मिली ना, समझ लिहो। कुछ चक्कर त चलवइन का परी अम्मा, नहीं त फिर तुमका ना मिली त हमका पंचन का का द्या हो फिर। आज भौजी और भैया का प्यार देख के बहुत नीक लागत हमका, दिल में एकदम सकून परिगा, सकून। हाँ, सही कहे हमरी गुठला नंद, हमहू पंचन के एकदम दिल जौन है बाग बाग, मन गदगद होई गवा। अतने दिन से हमरी बड़कई जिज्जी परेशान रही, आज उनका मिलनसार देख के हम पंचे एकदम जियरा हरियार होई गा, हरियार। अरे हमार पंचन का जियरा त हरियार होई गवा, मुदा वैसी त देखा समनवै सासू अम्मा कइहाँ, चंपा चमेली दोनों नंद कइहाँ, देखो कैसे ई त हक्का पक्का होई गई। हाँ, इनका तो बड़काऊ कइहाँ, बड़कई जिज्जी कइहाँ, यह मुँह देख के जौन है, इनका जौन है, मन जौन है उदास होई गवा, गुस्सा आवत है जैसे इनका देख के। देखो ना चेहरावा, देखो कतना डोन होई गवा। हाँ, हम पंचे तो खुशी हन, लेकिन इनके पंचन के चेहरे पर तिनका रौनक खुशियाली नजर तो नहीं आवत है। इनका परेशानी होई गा, परेशानी। अरे मंझिलई भौजी, चाहे कहू का परेशानी हुए चाहे जौन, हमरे बड़काए भैया बड़काई भौजी याक होई गए, अउ कहू से मतलब नहीं न। हम यह बस चाहित रहन कि याक होई जाए त हमहू सकून से अपने ससुरे चली जाई। अरे अम्मा, कुछु करव, कुछु करव, नहीं बड़काऊ सारा रुपया कमाए कमाए यही के गड़िहैं। हाँ, फिर तुमका ना मिली त हमका पंचन का कहाँ से मिली? अम्मा, कौनो चक्कर जल्दी चलाओ, कौनो चक्कर चलाओ, नहीं भैया तो यही के कहे में हुए जाए थे। हाँ अम्मा, यही मोटकी के कहे में यहाँ, यही के मोह माया में फंसी गए। अच्छा चलो बताओ, तुमका कुछु लिएक होए तो बताई दियो, और नहीं चलो आज बजारे हमरे साथे, जौन कपड़ा लत्ता गहना जेवर जौन कुल लिएक होए हमका बताओ। नैका वैका के रुपयन से हम नहीं लेत, अपनी कमाई से हम रखे हैं जेबे में यहाँ। नहीं तो लियो पैसा बजार से जौन है, जौन मन हुए जौन ले आयो, देखो देत। ई देखो मोटकाऊ, ई कुल हमरी कमाई के रुपया आही, हमरी कमाई के, नैका वैका के रुपया ना आही। जौने दिन गई वही दिन जौन उनका रुपया बचे रहा उन्हन के बैग में यहाँ भर दीना लइके गई। ई हमरी कमाई के रुपया आही, जौन भट्ठा से कमाए के लायन रहे, इनका चोराए रखे रहन अम्मा हुन से सबसे। अब ई लियो और जौन मन हुए तुमका जौन, जाओ रायबरेली में सुपर मार्केट, और जौन मन हुए जौन तुमका चाहे साड़ी धोती और खाए पिए का जौन मन हुए जौन लइ लियो, खाए लियो और चली आयो, ठीक है? इनका कहू का बतावे का जरूरत ही नहीं न, अम्मा अम्मा कइहाँ, हम दैत रुपया, हम तुम्हार पूरा अधिकार हमरे रुपया में है। देखा तू बहिनी, देखा तू संजू पांड्या बहिनी, आपो लोग कहत रहे राम प्रकाश भैया और हरिओम जायसवाल भैया सब जने कि हम दुई जनी एक होई जाई त मन का सकून हमहू पंचन का मिले। तो देखा तू बहिनी, अब एकदम सुधर गए हमरे झिनकू का बाप। हाँ, देखो कतना मोहाए लागी, फिर से वही लेन मइहाँ आए गए। तब भैया आपो लोग का बहुत बहुत बहिनी लोग धन्यवाद सबका। अच्छा चला मोटकाना, यह सब कुल डरामा पिक्चर होइगा हुआ, तो चलो हियाँ से निकल लियो, खाना रोटी दाना बनाओ, गोबर करकट करो। ई भतार काटा बूढ़ा, ई कब्बा सकून से कहू के द्याखै नहीं चाहती कि बेटवा पतवाह बैठिहैं तो सकून से बैठी रहे दिए। ई खड़मंडल बीच में कबाब में हड्डी जरूर बन जाती। हाँ, यही से हमका अम्मा के ऊपर गुस्सा आवत है। अरे जरूरी है डरामा द्याखा कि इनका, इनका देखे बिना रहाई से नहीं होता है। भैया भौजी बैठे लगे तो इनका जरूरी द्याखब। अरे देखिहैं ना सब जनी तो इनका खाना कहाँ पची बूढ़ा का बुढ़ंचा का।